अब पापा काम नाहीं पावत हैं, माई इतना बीमार हैं, अब पैसा नाहीं आ पावत है, अबे हमें पढ़े के बा। तो हमार पढ़े के मन कहत है, स्कूले जाए के मन कहत है, लेकिन पैसा नाहीं बा, अब का करी? यहाँ देखा, बड़ा बढ़िया बढ़िया फूल खिला। हम तो नैहरो कब से फोन लगा, देखो फोनवा काहे ना उठावत है? का जानी का भा बाटे, कैसे इनारा उनारा खोदाई गई। कहे जाई घूम आई, तब के फोनवा ना उठावत है। चली देखी, फोनवा ना उठा, पहुँच तो गए घरे। तो दिखाते हैं क्या? हाँ? ई का करत है? बलुआ ऊपर करत रहे। हम कब से फोन करत रहे, आप घरे से निकले तब फोन करे के, फोनो ना उठावत गए तुझे। अरे मोबाइलिए ना बे घरा। अरे तू का करत है? का करी, पढ़े ना जाए पावत है, पापा बीमार, मतलब पापा काम ना मिले तो माई बीमार है, कैसे पढ़ी? हमारे पढ़े के मन कहत, कैसे पढ़ी? उठा, उठा, उठा तू। पापा का काम छोड़ के का जो करत रहे? हाँ। कतौ कमवाओ ना मिले। और माई का भा माई? माई बहुत बीमार है, पैसा ना आवे। चिंता जिन करा भाई, के कुल ठीक हो जाए। कहाँ है माई? माई यहाँ बरामदा में बैठी हैं। चला देखी आई के। आओ त। चल देखी भाई, ये कहाँ है माई? ए है माई। अरे माई, का लगी? का भया? के बोल नहीं पावत हो? अरे माई बीमार है। बुखार उखार ना माई, का भया? डॉक्टर ना दिखाए रहू? हाँ, ननका बतावत, वो पापा के नौकरी छूट गया, माई बेराम है। तबे देखे ननका बाल उल उधारत बा। का कही बिटिया? पैसवा ना, कहाँ बलिया मंगाई है? अरे, हमार ना बिटिया। तब के कर है? पड़ोसी के हो गया है। पड़ोसी के तो वो का जब ननका काम करत कहाँ जाए? काम करत बिटिया, तो पैसा वैसा मिल गया थोड़ा, तब रह गया। इतनी हालत खराब बा, कबो फोन नाहीं कर सकू हमका? कैसे करी बिटिया, मोबाइल धान बिटिया, पैसे नहीं है। मेरा पैसा तो कहाँ फोन करे भाई, इतना पगलवा हमारे घर उठवा गई है, कहीं उठा।